अले डोली से उतारे जब नौनिया सखी, काँपे मोरे बदनिया सखी ना। हमें डोली से उतारे जब नौनिया सखी, काँपे मोर बदनिया सखी ना। लोग देखने को आए, सासु तारने को आई, लोग देखने को आए, सासु तारने को आई, बोली बोलने को खड़ी है जेठनिया सखी, काँपे मोर बदनिया सखी ना। लोग देखने को आए, सासु तारने को आई, बोली बोलने को खड़ी है जेठनिया सखी, काँपे मोर बदनिया सखी ना। उ अब हम आई परे जाए दादा। हाँ? भैया जानत हो काहे हँसे हन? अब ये कहत हो कि मोटकी जिज्जी काहे हँसी हैं, बड़की जिज्जी? तो हँसन है ई कि जब हमहू गवनवा उतरी के आए रहन भैया, अरे तो हमें इतना मनई देखे आए रहे भैया, इतना लोग देखे आए रहे, दो चार 10 गाँव के मनई आए रहे देखे। और जानत हो भैया, अरे जब ढकिया में उतारत हन तो देहिया कहूँ यहाँ से हुआ था, कहूँ वहाँ से हुआ था, बड़ा डर लागत है भैया, इतना देहिया काँपत है, इतना देहिया काँपत है कि काउ बताई। ऐसे आज सूतेन ही खटिया पे तो याद आई गए। खैर, कुल हटाओ, अब तो पुरान बात होई गए। तो भैया बताई, इतना हमार पूड़ी खाए के मन कहत बाटे, इतना पूड़ी खाए के मन कहत बाटे कि का बताई। या ठंडी महीना में कौनो बूढ़ा पुरनिया नाई मरत बाटे, न कहूँ न्योता ओता बाटे कि कहूँ न्योता में खाए चली जाई। आई बुढ़ावे तो और नाई मरत बाटे, पूरा ठंडिया तो बिताए जात बाटे। हमरे गाँव में कई बूढ़ बाटिन, कई बूढ़ बाटिन, एकदम जुलजुल होई गए, एकदम लुपुल पुल, जौन खा लीन, ई खटिया बैठा रहत हैं। घिन्नी घसे कौन फायदा है, टाइम से उन्हें चला जाए के चाही, लेकिन कहाँ से जइहैं, कहाँ से जइहैं वही लोग? हाँ, अबहिन चला जइहैं तो पुड़िया उड़िया खाए के मिल जाई, और जब तो ठंडिया निकरा जात बाटे पूरा, ठंडिये मार लई गए तो अब तो गरम दिन आवे वाला बा, तो गर्मिये में कहाँ मरिहैं? अरे भगवान, का बताई है बूढ़न के। नाई भैया, बहिनी, बाबू लोग, बुरा ना मानो, मजाक करित बाटी, मजाक करित बाटी। सास ससुर नाई रहिहैं तो घर दुआर के देखी रेखी? तनी भर बैठा रहत है तो दुआरवा मोहरा पे तो टाटू जरूरे करा करत है, देखभाल करा करत है। अपन घर में चाहे जैसे सूता बैठा रहो, खाए पी के, नाई टेंशन रहत है। लेकिन बूढ़ पुरनिया भगवान करे कि 100 साल और जिए। हाँ, तो भैया, बहिनी या बाबू लोग, आप लोगन के मना में एक ठो सवाल चलत होई कि बगलिया किया सूतल बाटे? तो बगलिया ना भैया, यह हमार बहिन हुए, आइल बाटी, तो हमरे यह दोनों मिली सूती रहन, तो वो सूती गई ही, अभी उठते नाई ही। और हमरे जोड़ुआ बहिन हुई भैया, जोड़ुआ, तो जनते हो जुड़वा बहिन हम सकल एकदम हुआ थी, तो उ सूती हैं, हम उठ के आपन तनी भर हमार मना कहिस कि ला कुछ बतुआ उतुआ ली अपने भैया बहिनी बाबू लोगन से, तो यह बैठ के आप लोगन से बतुआई थे भैया। ये हमार बहिन हो, एकरे लिए कोनो उ नाई है। ई भैया हुआ हमार बहिन, नाई तो सोचो कि चुरैल उरैल सूती बाटे बड़की जिज्जी के बगलिया। तो ई हुआ भैया हमार बहिन, तो जनते हो कि अकेले बैठी रहन तो कहन ला अपने भैया बहिनी बाबू लोग से हम कुछ बतुआई लेई। तो यह आप लोगन से बतुआई तो है भैया। और जानत हो कहाँ ऐसन बदा भागी बाटे कि ससुरे खटिया पे आई के बैठो। हाँ, तो बदा भाग रहत कि आई के बैठ गए, तो बैठी हनी है। अरे बड़की जिज्जी, खेतवा में का करत बाटी हो? अरे आओ, आओ, दखिनाही, आओ, आओ बैठ। यहाँ अकेले सिवनवा में का करत बाटिउ जिज्जी? अकेले बड़बड़ात बाटिउ। ई केसे बोलत रहिउ, बतुआती रहिउ? और ई बगलिया किया हुआ बड़की जिज्जी? का करी बहिनी, अपने भैया बहिनी से बतुआत रहन, अकेले का करी यहाँ सिवनवा में। आए रहन लहसुन भौरे, तो भौरत भौरत बहिनी करिहैया ओरिहैया पिराए लाग गोड़वा ओड़वा, तो ही खटिया में बैठ गए बुढ़ऊ वाले पे। अई हुआ हमार बहिन, तोहरो बहिन हुआ, हमार छोटकी बहिनिया नहीं हो, जौन हमार जोड़ुआ वाली रही, उहे हुआ सूती ही ना, तो नाई जगाएन बहिनी, आपन अपने भैया बहिनी लोग से कहन ला बतुआई ली अपने दिल के बात। हाँ। कब आई है बड़की जिज्जी तोहार बहिनिया? हमरा जानी नाई पायन, तो का खेते में लायक सुतावती है जिज्जी, तोहरे घर नाई बाटे? नाही रे दखिनाही, आवत रहेन हम खेतवा में, तो कहीं दीदी हमहू चलबे, घर ही अकेले का करबे? तो हम कहे बहिनी चलो, चलो देखा लाई खेत बारी आपन तुहे, तो उहे आई है। आओ बैठ, बैठते नाई, बैठ के बतुआवा जाए। हे बड़की जिज्जी, अब बुढ़ऊ कहाँ बाटे? बुढ़ऊ खटिया बैठाए बाटू, आवे तब बोले ना बड़की जिज्जी। हाँ, नहीं चार बात सुनावे। बुढ़ऊ गए हैं बहिनी बजारे, आज बजरिया नाई रहा, कहें जाते तिला उला ले आवते, धोए वक्त फैलाए दी, नाई कहूँ घाम वाम नाई हुई बहिनी, तो बड़ी नरक हो जाई नरक। एक दो दिन के पहले बांध के धई दे, ओकर बाद लीपे सही तक कुलिया परा रही। यही नाता कहें बुढ़ऊ से जाते गंजिया तिला ले आवते, आराम तराम तनवा धोए धाई झुरवाए दे, तो खाली बनही बुनही के रहा तो अपन बांध ले तक के ले हम बहिनी बाटी अपन बनाई ले हैं तनिका। हाँ? बजारे गा हैं जीजी? हाँ बहिनी, बजारे गा हैं। यम्हे चौंके वाली कौन बात बाटे? इतना हैरान काहे होई गए हयू? कहूँ मने चोरी चमारी करे थोड़ी ना गए बाटे। नाही जीजी, हैरान नाई होइत है। अब बताए होती जीजी तो हमहू तिला गंजिया मंगाई देइत, आपन धो धा झुरवाई देइत। बतायू नाही, मंगाई लिहू। हे बहिनी, पिछले बजरिया गए तो रहिउ तू बजरिया में, तो हमें का मालूम रहल। हम कही आपन सर सामान कुल लइके आए होबू, तो हम गइले नाई रहन, तो बुढ़ऊ पठाई दिहन कि जाते ले अउते, तो गा हैं बुढ़ऊ बजरिया लावे। नहीं जीजी, बजरिया में तो गए रहन, तो तिला उला नाई लावे गए रहन, तिला नाई मिला रहल है जीजी। गए रहनी वह सड़िया लावे खातिर, सकठिया दिना पहिरे खातिर, तो वह ब्लाउज उलाउज दे दिहन, टाइम से सी दिया है, वह गए रहन जीजी। हमें नाई मालूम रहल। देखो, दखिना ललका मंगाई ली, पुरबाहा मंगाई ली, हो कपियाहा मंगाई ली, सभे जनी मंगवाई ली। ये अब हम एक ठो बची बाटेन, कैसे कहब? अब तार बुढ़ऊ देखो जीजी, जात है कि जाते ना है। अरे नाही रे दखिनाही, अबही बहुत काम लागी बर बजारे जात के। देखो का बुढ़ऊ के हुआ सवास रहत है, का का लावत है, का नाई लावत है। अब लइहें जस तो ओकर हिसाब से देखब। अब नाई लाए रहिहें तो फिर पठाए उठाए दे, चला जइहें ले अइहें, बूढ़ पुरनिया है, जलिहें नहीं तो खून पानी कैसे दौड़ी? खाली बैठ के खइहें खटिया पे। कम से कम झिनको के बप्पा नाई है तो इतने तो कह सकत है बुढ़ऊ। हाँ, बैठे बैठे ही पगुरावा करत है, दिन भर ही मचानी बैठा रहत है बहिनी, दिन भर मचानी बैठा रहत है। हे बड़की जिज्जी, कहूँ खटिया हमरे दोनों जनी बैठी बाटन, कहूँ बुढ़ऊ आवे बोले ना। नाही रे दखिनाही, अबही तो गइबे किहिन है बुढ़ऊ, आवे के टाइम होई तब तक उतर जा बहिनी। जनता है बुढ़ऊ का हमरे कौन हाल है, कौन मेर है वै, कि लड़िका के ठू नाई बैठे देते, ना ठू गेदहरा के उनके खटिया पे चढ़ जा, तो वही डंडा लेके बहिनी मारी दिया था। बड़ा अइबिहा बाटे हमार बुढ़वा, बड़ा का बताई, बहुत बेकार मनई बाटिन। हाँ, आए रहन बहिनी ही लहसुन भौरा ना खेतवा मा, तब करिहैया बहिनी पिराए लाग, गोड़ा ओड़ा बैठे बैठे भौरत भौरत, तब कचाई गयन। अब बहिनी हमारी ही सूती तो सोई गई, और हमहू आए नहीं बैठे, हम तनी भर कहन लाव आराम कइ लेई। हाँ, अब कहाँ जाई बहिनी, लहसुनो भौरे क टइमिया निकला जात, हमारे ठंडी के रहल, यही नाते नाई हिम्मतिया करत रह के जाई भौर देई। हमहू जिज्जी आए रहन खेतवा में धनिया के पाता खोटा, कहे जाई सौकेरे जिज्जी ले आई, नाई बा कुहरी कुहरा गिरे लागत है, तब नाई अच्छा लागत है। तो तनी भरिया दिना भार भार भय रहा, तो यह कुल कमवा कइके छुट्टी पाएन है जिज्जी, तब कहेन जाई धनिया के पतवा ले आई। तो देखन जिज्जी तू खटिया लेटी रहू, तो गोहराई दिहन जिज्जी, जाई देखी आई कि हमार जिज्जी काव करत बाटी। अहे जिज्जी, बताई, हमार मना कहत बाटे जिज्जी ना कि तोहरे मुँहा से एक ठो कौनो गीत सुन लेई जिज्जी। जो तोहार गनवा सुन लेइत है जिज्जी, तो हमरे जियरा का कुल एकदम पूरा रगा रगा हरियर होइ जात है जिज्जी, हरियर। कसम से बताइत है जिज्जी कि तू इतना नीक गावत है। हाँ जिज्जी, तो एक ठो जिज्जी तनका सुनाई देतू जिज्जी, सुनाई दे जिज्जी, ओकरे बाद तब चली जाबे घर ही। अब बुढ़उआ का आवे टाइम होइ जात बाटे जिज्जी, एक ठो नीक का सुनाई दे जिज्जी कि हमार जियरा एकदम गदगद होइ जाए सुन के, हमरे भइयो बहिनी लोग के सुन के गदगद होइ जाए। हाँ? जा रे दखिनाही, कहत कहत ऐसन चीज कहत है, तब चल एक ठो सुनाई दिया, एक ठो गानम का लाग बाटे। मने भा बड़की जिज्जी तोहार जिंदाबाद बाटी बहिनी, जब तोहार सुने उने के मन कहे, तब हमरे लगे चली आओ। चलो, चलो सुनाई दी था, तनी पुरायो बहिनी जाई था सुआहर गीत सुनावे, तनी हमें लंबी लंबी ससिया खींचक परत बाटे, तो तनी तनी हमरे संघरिया पुरवायो। कौशल्या के जनमे ललनवा अवध में बाजे बजनवा हो। कौशल्या के जनमे ललनवा अवध में बाजे बजनवा हो। बाजे बजनवा हो, बाजे बजनवा, बाजे बजनवा हो, बाजे बजनवा। कौशल्या के जनमे ललनवा अवध में बाजे बजनवा हो। कौशल्या के जनमे ललनवा अवध में बाजे बजनवा हो। रानी कौशल्या जी पलंगा झुलावे, रानी कौशल्या जी पलंगा झुलावे, पलंगा झुलावे हो, पलंगा झुलावे, ए पलंगा झुलावे हो, पलंगा झुलावे। राजा दशरथ जी बाँटे लसनवा अवध में बाजे बजनवा हो। राजा दशरथ जी लुटावे लसनवा अवध में बाजे बजनवा हो। बाजे बजनवा हो, बाजे बजनवा, बाजे बजनवा हो, बाजे बजनवा। ओ जनमे ललनवा हो, जनमे ललनवा, जनमे ललनवा हो, जनमे ललनवा। ओ छटा देख देख, छटा देख देख तड़फे परनवा अवध में जनमे ललनवा हो। ओ छटा देख देखि देखि तड़फे परनवा, अवध में जनमे ललनवा हो। कौशल्या के जनमे ललनवा, अवध में बाजे बजनवा हो। कौशल्या के जनमे ललनवा, अवध में बाजे बजनवा हो। अरे वाह बड़की जिज्जी वाह, एतना खुश होइ गए ना तोहार सोहरवा सुनि के जिज्जी। तोहार सोहरवा एतना नीक लागे कि जियरा एकदम खुश होइ के गद गद होइ गए जिज्जी। अबहिन कल्हिया देखो, हमरे प्रभु श्री रामचंद्र जी के प्राण प्रतिष्ठा रहा अयोध्या में, और परो देखो हमरही आवा गा है अयोध्या से। और तू जिज्जी यह गीतिया वहीं गाए होती जब हमरे कीर्तनवा करा जात रहा। अरे जिज्जी, एतना लाइक मिलत, एतना लाइक मिलत है जिज्जी अयोध्या में, एतना जिज्जी तुहे सभे मैं केउ यहाँ से केउ वहाँ से, एकदम जिज्जी तू वायरल होइ जाती, वायरल, वायरल गर्ल जिज्जी के नाम से जानी जाती जिज्जी। लेकिन जिज्जी तू तब्बो आज सुनायु तो भैया बहिनी हमार जतना लोग बिडौआ देखत बाटे, सब लोग अच्छा अच्छा कमेंट करिहैं, अच्छा अच्छा कमेंट करिहैं जिज्जी। और चैनलवा पे भैया बहिनी जे लाइक जुरते कइ देहैं। और जानती है जिज्जी, जे हमरे बिडौआ के लाइक करी, तो जे चैनलवा पे आए रही पहिले पहिले, ते सब्सक्राइबो कइ दे जिज्जी। अतना बढ़िया गीतिया तो सुनाए बाटिउ। सही कहत बाटे रे दखिनाही, तनका हमर चिंगोटी काट, तनका हमर चिंगोटी काट, देखी हम सपना तो नाहीं देखित बाटे। हाँ बड़की जिज्जी, हम सही कहत बाटी, आज हमार भैया बहिनी बाबू लोग खुश होइ जइहैं, खुश हमरे बड़की जिज्जी के ऊपर। तो भैया बहिनी, अगर हमार जिज्जी कॉमेडी वीडियो पसंद आइल होई तो हमरे चैनल का लाइक और सब्सक्राइब जरूर कइ दियो भैया लोग। बहुत उम्मीद, बहुत उम्मीद से कॉमेडी वीडियो हम बनाई थे, बहुत मेहनत लागत है हमार भैया लोग, बहुते मेहनत लागत है। तो भैया हो, आप लोगन के कुछ नाहीं लागत बाटे, कुछ नाहीं लागत बा, खाली बस ऐसे उंगरिया से दबावे भरे बा। तो सब्सक्राइब, लाइक, कमेंट, शेयर जरूर कइ दियो भैया। तो चलो आप लोगन के एक ठो छोट का, छोट का एक ठो हम गीत सुनाई देइत है। हो, हो मन झूमे।